सबके बिटिया आई गई रक्षाबंधन में, एक ठो हमार बिटिया नाई आई, 7 साल होइ गए, आज तक नैहरे नाई आई पाइस। बहुत मोह लागत है हमें अपने बिटिया कई। सबकई बिटिया आई गई रक्षाबंधन बान्हे, हमार बिटिया नाई आई सबहिन। का होई गई दादी अम्मा, काहे रोवत हियो, हाँ? का होई गई अम्मा, कुछ कहिस है का, हाँ? जाए पापा से कही, काहे रोवत हियो दादी अम्मा? अरे बिटिया, तहार दादी रोवत ही तोहरे बुआ खातिर। 7 साल होई गए, तहार बुआ नाई आई है, तहार बुआ नाई आई। सबकई देखो घर में, सबकई बुआ बहिनी बिटिया आई गई, हमार बिटिया नाई आई, तहार बुआ नाई आई, एकलौती बुआ तहार। बस एतना से बात है अम्मा कि बुआ ना आई? अब्बे हम बलाई थे अम्मा कई। ए अम्मा, अम्मा हो, अम्मा, ए अम्मा, अम्मा हो। का गे सलोनिया, हाँ? ते तोर दादी दोनों परेशान कर दिया है नट्टी चीर चीर। का होई गई, हाँ? का होई गई? आ जाई के पापा से कह दे का मम्मी, दादी रोवत हिन, आ तू बुआ फोन कई के नाई बलाई ही। ऐसा ना जाए के तुरंत ते अपने पापा से कह दे, हाँ? राती में न ते, न तोर दादी और न तोर पापा केउ खाना पइहे ना, जान लिहो, हाँ? अरे अउते होइहैं, हाँ, रक्षाबंधन होई, जाए हम गोड़ गिरा ले। दादी, दादी चुप रहो, के जाने बुआ अउते होई, हैं? अब्बे हम फोन कइके पता कइ लेब कि बुआ आवत ही कि नहीं। ठीक है हमार बिटिया, तू ही तो हो हमार सहारा। इसे समझो ना रेशम का तार भैया, इसे राखी का मतलब है प्यार भैया। इसे समझो ना तो कितना अनमोल भैया, इसे राखी का मतलब है प्यार भैया। इसे समझो ना रेशम का तार भैया, इसे राखी का मतलब है प्यार भैया। ई केकर फोन आई गए? ओ, ई तो सलोनी बिटिया हमरे होए। हाँ सलोनी बिटिया। हाँ, हाँ लाला, हम आइब। हाँ, हाँ, निकले जाई थई। हाँ, अम्मा के दूर ना, हम आई थई। देखा, ई हुए थे महतारी बिटिया कई प्यार, भाई बहिन। देखा, हमारी अम्मा रोवे लागी है, पहुँचन नहीं। हाँ, अब भौजाई हमारी एक्को दाना बतुआइस फोने में, लेकिन हमार महतारी रोवे लाग। यही न कहा थिन, जेकर पियवा माने तेकर सुहागन नाम, और जेकर महतारी वही के नैहर। हाँ, महतारी ना तो कैसे नैहर। तो भाई बहिन बहुत बात होई गई, अब हम चलत ही, चलत ही अपने भैया के राखी बान्हे। हाँ, आ सलोनी खातिर ले लिए है जिलेबी, जिलेबी बहुत पसंद है। हाँ, एक ना तो एक ठो सलोनी है, एक ठो में, और उनके ले लिए है, अम्मा के अपने अलग ले लिए है। हाँ, मिठाई अलग से। हाँ, मिठाई ढेर कुली रही, लड़के खेलिया खइहैं। ई भाई बहिन, ऐसे बहन चला बा, ई गोड़े में एक ठी दर्द, ई बुढ़ापा का बर्बाद होइ जात है। मने बताओ, दर्द सही नाई हुअत है, बहुत दर्द है, बहुत दर्द। पतोह नाई कहत है, लाओ दवाई दे। का दादी, गोड़ पिरात है का, दवाई दी? अरे बिटिया, नाही तू दबाओ ना, तोहरे अउते जाना हम खुश होइ जाइत है, दर्द वर्द भाग जात है। तू हमार लाडली नतनी हो ना। का भाई बुआ से बात भय रहा? हाँ अम्मा, बुआ अउते होइहैं, अब्बे फोन किहे रही बुआ। अरे सलोनी बिटिया, हम आई गए। अरे दादी अम्मा, बुआ आई गई, बुआ आई गई। अरे हमार मोटका, अरे हमार अम्मा, पूरा सात सलिया हम बादे मिलत ही अम्मा। अरे हमार बिटिया, तोहार सदिया काव कई दिहने, तू तो एकदम सपना होई गयू रे हमार बच्ची। ये दादा रे दादा, हम कहेन का होई गई, यस my धिया रोवत ही जैसे जनमवा मिलबे न किहे ही। ए अम्मा, जाई के बुआ से देहू भेंट करवाई ले थोड़ा सा। ए लुच्ची निकानी कहाँ कई भतार काटे, जाए तू रो पकड़ के। रोज माई धिया 24 घंटा वीडियो कॉल पे लगी रहा थी, आ 7 साल पे देखी है। हाँ। अरे हमार मोटका, जैसे तू है देखन तैसे करेजवा फाटी गई। दूसरे के बिटियावा देखी गई, हम्मे तहार बहुत याद आवत रहा है मोटका। अरे हमारी अम्मा, हमरहू बहुत आवे के मन कहत रहा, लेकिन मजबूरी के नाते हम नाई आवत रहेन। अकेले हमार बियाह तू कई दिहू। अबहिने हमरे देवर देवरान के सदिये न भय है, एही के नाते घर के जिम्मेदारिया के नाते आए नाई पायन अम्मा। चुप रहो अम्मा, चुप रहो। इतना दिन के बाद देखें तो कंट्रोल नाई भय अपने आप पे। आओ भौजी, तुम रोइली भेंट के थोड़े से भेंट लिया भौजी। अरे हमार भौजी, जाओ झूठे तू कब्बो हलिया चलिया लई लियो रे भौजी। तू तो हमें नंद समझतू नाई भौजी। हमसे फोनवा पे नाई बतुआतू ये भौजी। चला, चला, बहुत होई गए, चला, चला, भेटान बहुत होई गए। चला, सब अंदर चाय पानी पिया, जाओ अपने भैया के रक्षाबंधन बांध देओ, अगोरत हई बैठ के। हाँ, ठीक है कहत भौजी, जाई भैया के रक्षाबंधन बांधी। ये बुआ, जिलेबी लाई हो, जिलेबी? हाँ बहिनी, जिलेबी लाई है। हम जानत रहेन है ना कि हमरे सलोनी के बहुत पसंद है जिलेबी, यही के नाते जिलेबी और मिठाई अलग से लेके आई ही, बहुत ही सामान। हाँ। ए बुआ, ए बुआ, जाओ जल्दी से पापा के रक्षाबंधन बांध देओ। आ चला तोहरे सहेली से मिलवा ले, तहार सहेली आई ही हैं। हाँ, अब गए रही अपने मौसी के यहाँ, मौसी के यहाँ से आई ही, चलो मिल लेओ। हाँ सलोनी, हम जाई त भैया के रक्षाबंधन बांध के या तुरंतै आई थई, तब चली थे मिलाई। हाँ ठीक बा बुआ, तब तक हम जिलेबी लाओ खाई ली। दलिद्दरी जैसे जिलेबी नाई पाए बाय। अरे भौजी, त का भई, ओकर बुए त लाई ही जिलेबी, हैं, त का होई गई? खा बच्ची खा। चलो मोटका बच्ची, चलो रक्षाबंधन बांधे दो, चलो। हाँ अम्मा, चलत। झूला पड़े कदम के डलिया, हम सखी झूले जाबै ना। हम सखी झूले जाबै ना, हम सखी झूले जाबै ना। झूला बंद करो बनवारी, हम सखी झूला झूलब ना। अरे जनतिउ नाई, आओ तहार सहेली आई ही। हाँ मोटका। सही बुआ हमार सहेली आई? हाँ रे, तोर बुआ मैं झूठ बोलिया का? तोर सहेलिया मोटकी आई ही। ए शांति बुआ, शांति बुआ, हमार बुआ आई गे झूला झूले। अरे हमार सहेली मोटका, तहार बहुत याद आवत है, बहुत। आओ चलो झूला बैठ के झूला जाए, बहुत साल होई गए नाई साथ में झूला झूलन। अरे हमार शांति, तू बहुत दिन पे मिली हो, बहुत दिन पे। तहार बहुत मोह लागत रहा शांति। तब और बताओ शांति, तहार भी शादी वादी नाई भय? अरे मोटका, इहे हमार भय पूर, इहे हमार पूर भय कोरस। हम अभी जल्दी तो आयन है, मौसी के यहाँ पढ़त रहन रही गए। हाँ, अब शादी वादी के बारे में सोचिहैं। ए शांति, हमरे के यहाँ चलबू? हमार देवर बहुत सुंदर है, स्मार्ट हईन, और उनहू पढ़े लिखे हईन। ना हो तो चलो अपने देवर से करवाए दी सदिया। अरे मोटका, मने तहार बात हम काट सके थे, लेकिन घरे ई बारे में बतियाई अच्छे रही, देवरान जेठान बन जाब हमरे सहेली सहेली एक्के घर में रहब। अच्छा ठीक बा, तो अब्बे हम जाइत है, तोहरे मम्मी से बतुआई लेत है, तोहरे मम्मी से। अरे ये मोटका, हमहू तो बताई दियो। अरे कहित है ना कि बुआ, कि एक ठो शांति के शादी, हमरे देवर बहुत सुंदर है, स्मार्ट है, और भगवान के चाहे से घरो ओरो बहुत बढ़िया है, तो ना होए कि हम शांति का अपन देवरान बनाई ले, अपने देवर के साथे शादी करवाई ले। तो का भाई, अच्छी बात बाय, चलो इनके मम्मी से, भाभी से बतुआई लीन जाए। हाँ चलो। झूला झूले कदम के डलिया, हम सखी झूला झूलब ना। हम सखी झूला झूलब ना, हम सखी झूला झूलब ना। झूला बंद करो बनवारी, हम सखी झूला झूलब ना। तब चलो मोटका, चलो बात होइ जाए घरे। ऐसन है कि हम अपने ससुरारी में फोन करके अपने देवर के और सास के बलाई लेइत है, देख ले लड़की पसंद होए तब बियाह होइ जाए, एमे और काव करे खाए, कौन गुड़ा भात लगावे, हैं? ई सही बात है, यही बलाई के फेस टू फेस देखइया करवाई दियो। हाँ बुआ, ई सही भाई। अरे तब तो शांति बुआ के शादी होइ जाई इकट्ठे मोटका बुआ घरे। हाँ, यही बहाने हमरो लोग जाबे घूमे। शांति दीदी जइहैं त हमहू जाबे। अच्छा बहिनी लोग, पहिले बियाह तो होए दियो। देखो अम्मा, इहे है हमार सहेली। देवर जी, आपो देख लो ध्यान से, कितनी सुंदर ब्यूटीफुल हमार सहेली है। हाँ भौजी, हमें तो पसंद ही। पसंद तो हमहू के ही, लेकिन चल के घर वो सहेज ले जाओ, काहे से मोटका हमरे हई सीधी साधी अकेले ही। ऐसा ना है बहन जी, जैसे आप चलइहैं वैसे चली हमार बिटिया। हाँ, हमार बिटिया जैसे आप जौन कहिए उहे करी। और फिर मोटका है ना, मोटका तो सहेलियो हो, बड़ी बहनियो हो, जेठनियो जौन समझ लेइहैं, तो वह तो और सिखाई देइहैं तौर तरीका। क्या मैं आपको पसंद हूँ? हाँ, हमें भी आप पसंद हैं। तब ऐसा है, चलो फाइनल रहा, आज से 2 महीना बाद शादी के डेट रखा जात है, 2 महीना बाद शादी होइ जाई। हाँ हाँ, ठीक है बहन जी, हम्मा कौनो दिक्कत परेशानी नाई है। आप एक बिटिया चाहे जब लेके जावा जा अपने बिटिया के। मैं चली मैं अपनी देवर की बारात लेके, मैं चली मैं हुक्म चलाऊंगी मैं जेठानी बन के, मैं चली मैं अपने देवर की बारात लेके, मैं चली मैं। ठीक है, तो मुँह मीठा होइ जाए, बियाह तय होइ गए। अब पतोह हमार परेशान ना करो, पतोह हमार जब आई जाई घरे तो अपने पतोह के हाथे खीर खाब है, यह ना परेशान करो हमरे पतोह के। तब समधन जी हम लोग चलित है। ठीक है बहन जी, नमस्ते, हम लोग चलित है। बाय शांति, मैं भी जा रहा हूँ। बाय राजू जी। चलो ठीक है शांति, अब मिलब सीधे। हाँ, ठीक है, ठीक है। परछ लो बन्नो धीरे धीरे, परछ लो बन्नो धीरे धीरे, परछन को निकली जो सासू सुहागिन, परछन को निकली जो सासू सुहागिन, परछ लो बन्नो धीरे धीरे, परछ लो बन्नो धीरे धीरे। परछ लो हो भाभी धीरे धीरे, परछ लो हो जेठनी धीरे धीरे, परछन को निकली जो जेठनी सुहागिन, परछन को निकली जो जेठनी सुहागिन, परछ लो हो जेठनी धीरे धीरे, परछ लो हो भाभी धीरे धीरे, परछ लो हो बन्नो धीरे धीरे। चलो जल्दी दुलहिन के अंदर अब लइके जाओ, बहुत होइ गया अरछन परछन है, गर्मी बहुत ज्यादा है, पतोह के हमरे अंदर लइ जाओ। जाओ बहिनी, सूपा अंदर लइके जाओ, हैं? आ तोरे भाभी का अंदर लइके चली, अपने शांति के सहेली के। हाँ, चलो, ओन्ने चूल्हा उल्हा छुआए उआए दिया भाई, पहले रसोइया बनाई दे। आ छप्पन भोग तैयार होइ गई, अब्बे मोटका देख के खुश होइ जइहैं। हाँ, गर्व करिहैं अपने सहेली पै मोटका। हाँ, छप्पन भोग बनाए बन, आ सब खाए ले, बस खतम काम। अरे शांति, सुबेरे उठ के तू खाना वाना बनाए डारू, हमहू जगाए लिए होत, त हम आपन कुछ मदद करवाई देइत। अरे नाही मोटका, हम कहेन कि अब तू हमार जेठान बन गई, तो का लाव बनाए बनाए तुहू का आराम सुख दी। कहो शांति, हम तोहार जेठान होइ गएन, अब मोटका ओटका ना कहो, अब जिज्जी कहो या दीदी कहो। ठीक है, ठीक है, जैसे मर्जी, अब जिज्जी कहबे, नाई कहबे मोटका। हाँ, जौन मिठास मोटका में है, वो जिज्जी में नाई है। चलो कौनो बात नाई, जब चलबू नैहरे तो मोटका ही कहब, यहाँ भले जिज्जी बुलाई देब। अरे अम्मा, ये अम्मा, आओ सब जनी खाना खाई लियो, देवरान हमार खाना बनाए है, छप्पन भोग। अरे शांति, तुम इतना अच्छा खाना बनाई लिहो, कुल छप्पन भोग अकेले? हाँ, और का, खाना में कौन मंत्र पढ़े के रहत है, बनाई डारन। हाँ, अभी ना और होता है कुछ, हाँ, और बनाई थी, तो खाओ, आओ सब जनी बैठ के। देखो रीना, अपने भौजी से तुहू सीख लियो। देखो, इतना सुबेरे उठ के चाय पानी, नाश्ता, खाना कुल छप्पन भोग बनाए डारे हिन। भौजी से कुछ लइ लियो मंत्र, हाँ, जौने ससुरारी में काम आवे। अरे, ऐसन कहत है भैया, जैसे लागत है हम अपने ससुररिया कुछ बनइबे नहीं करी त का? हमरे ससुररिया ऐसे हमरहू नाम तारीफ होत है। आजे सुक्के रोटी खाई लियो, बिहान से तो सुक्के रोटी नहीं खाई देब। हाँ। अरे बाऊ, काहे ओकरे पीछे पड़ा हो? उहो तो मने ससुरार वाली होए हैं, बहुत ही अच्छा। लेकिन शांति, तू काम किहे हू, नियग बनत है नियग। चलो सब खाए पी लेवा जाए, ओकरे बाद नियग देई। ऐसा ना तोहरे लोग खाओ, हमरे अभी भूख नाई बाय, जब हमरे भूख हो जाए तो खाब। अरे दीदी, काहे इस काफी कौनो बात पे हमसे गुस्सान ही का? नहीं नहीं, हम जाइत है और हम बाद में खाब, हमरे अभी भूख नाई बा। आज खाई ले सब जनी सुक्कई रोटी, बिहान से देखी कैसे सुक्कई रोटी खाबो। नमु, नमु, नमु। शांति, बहुत एक स्वादिष्ट खाना रहा। यप्पे तो अम्मा बहुत बढ़िया नियग बनत है। हाँ, शांति का खूब बढ़िया नियग दियो, बहुत गजब का खाना बनाए रही। नमु, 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 नमु। सही कहे भैया, गजब का खाना बनाए रही दुल्हनिया, बहुत मस्त बनाए रही। नमु, नमु, नमु। का शांति, सहरवा से सीखे रहू का इतना गजब का बनायो खाना? बहुत बढ़िया टेस्टी रहा। हाँ। शांति, लियो पहले रसोइया में हम तोहरे खातिर अंगूठी लाही, ले लियो। धन्यवाद राजू जी। आ शांति, हमरे तरफ से ई तोरे लिए पाउजेब हो, धइ लियो। Thank you दीदी। आ लियो ई पतोहिया, ई हमरे तरफ से हार। हाँ, तोरे खातिर। ई बहुत दिन से हम जुटा रहन अपने पतोहिया खातिर। लियो हार हमरे तरफ से, खाना बहुते स्वादिष्ट रहा। Thank you mummy, आप लोग बहुत ही अच्छे हैं, हमारे लिए इतना सब कुछ किया। अरे दुल्हनिया, तो तेहू सुबेरे उठ के हमरे लोग के खातिर खाना वाना बनाए हैं, हम लोग के फर्ज रहा। अरे का रे दीदी, ते हमरे मेहररुआ कुछ नाई देबे? अरे दहिजरू पूत नहीं ते पूरा घरा ते लुटौते है, हम का लुटाई देई? हाँ, हमरे का भाई, हमें का दिए रहो? ये तो ऐसन बात करत है दीदी कि मनई में रहबे नहीं करते। हाँ। अरे बाबू, ना चिढ़ाओ का, अरे सबके तरफ से मिल तो गए दुल्हनिया के। अरे जी, मत कहिए कुछ, हमको दीदी से कुछ नहीं चाहिए, प्यार चाहिए और कुछ नहीं चाहिए। चलो ठीक है दुल्हनिया, थक गई, जाए तू आराम करो और तू खाए पी लो कमरा में जाए के। हाँ, आ ये कुल मोट मोट साड़ी उतारी दे, हल्का एकदम पहिनो। हाँ, गर्मी इतना ज्यादा है, एकदम हल्का साड़ी वाड़ी पहिनो। ठीक है मम्मी जी। सब जनी गइन बड़ाई करत नाई थकत रहिन। हम्मे जल्दी से फूट डाले के परी इनके लोग में, नहीं तो ई सारा जायदाद लुटाई देइहैं अम्मा अपने पतोहिया पे। बिटियावा का का दिही, आज तक कुछ नहीं दिही, पतोहिया क हार दिही, बिटियावा कुछ न दिही। बताइब हम इन्हें, हाँ, मजा चखाइब। मम्मी जी, दीदी, सब लोग आ जाएं, सबसे कुछ बात करनी है। अरे का होई गए पतोहिया, काहे रोवत है, का होई गए? अरे शांति, क्या हो गया, क्यों रो रही हो? ए अम्मा, अम्मा, राजू जी, दीदी, आप लोग जो कल जेवर गहना दिए थे, सब है नहीं, हार वार सब चोरी हो गया, कुछ है नहीं, गोदरेज एकदम खाली हो गया। यहाँ तक जितना मेरे शादी में जेवर हुआ था, सब गायब हो गया। अरे शांति, खूब ध्यान से देखियो ना, कुल जेवर गहना नाई बाटे तोरे गोदरेज में? हाँ दुल्हनिया, सही से देखे है, कुल नाई मिला है? हाँ मम्मी, हम पूरा देखे, कहीं भी नहीं मिला। हार पायल, पहिले जितना जेवर रहा, कुल चोरी होइ गए, कुछ नहीं है। पता नहीं कहाँ होइ गए, वहीं रखे रहे ना। अरे शांति, अरे जो हम तुमको मंगलसूत्र उत्र पहनाए थे, सब गायब हो गया? हाँ जी, सब गायब हो गया। अरे का होइ गए, काहे रोवत ही भाभी, और का होइ गए? अरे दीदी, मेरा सब जेवर गायब हो गया। अब पता नहीं गायब होइ गए कि अपने नैहरे कुल दे दी उठाई के, बेच खाई ली, का पता। अरे बहिनी, सोच समझ के बोलो, शांति हमरे यस हई नाई। हाँ, हमार सहेली नाई जानो, हमार बहिन हुआ छोट, आ यस काम ही करिहे नाई। सोच समझ के नाई बोलती हूँ रीना, जौन तोरे मुँह में आवत है बोले देती हूँ। दुल्हनिया मने अपने ही जेवर चोराई। सही, एकरे बोले के तमीज नाई होई। एक तो बेचारी कुल जेवर गायब होइ गए, एक तो वही लांछन लगावत हिन। दीदी, ऐसी क्या दुश्मनी है कि आप हमको देख के इतना गुस्साती हैं? हम अपना ही जेवर क्यों बेच डालेंगे, क्यों खा डालेंगे? ऐसा ना, वही सब आपन उ करो, हम जाइत है अपने ससुरारी, फोन आ रहा, अर्जेंट में बुलाई लिहिन ससुर हमार फोन कइके, तो हम जाइत है ससुरारी। बैग ले लिहिन, अब जाइत है। अच्छा, 1 मिनट रुका, बजायू। अरे मने हमार बैगवा देखत हऊ, हम चोराई लिहिन का के जात हऊ तलाशी ले? तलाशी नाई लेत ही, के जाने भुला के अपने बैगवा में डारी लिए हो, देख ली। अरे राम हो राम, ई तो कुल जेवर यही के बैगे में बा। दीदी, आप ऐसा क्यों की? अगर आपको जेवर चाहिए था तो हमसे बताई होती। ये कौन सी बात है? हम लोग सुबह से इतना रो रहे हैं, इतना परेशान हैं। जा रीना, तुमसे ई आशा नाई रहा, आज तू विश्वास तोड़ दिहू। मने तू ऐसा घर के साथे करबू? अरे हम जनबे नाई करित कि हमरे बैग में कैसे आई गई। हमरे तू चोरी लगावत हो सब जनी, जानबूझ के घर वाले प्लान बनाए हिन। तू महतारी होई के अम्मा, तू प्लान बनाए रहो अपने पतोहन के साथे, हम्मे नीचा गिरवाओ खातिन, मने चोरी करे खातिन। अब्बे एक मारत चप्पल और मुँह एक होइ जाई तहार। हाँ, हम तुम्हें चोरावत देखे रहन, हम कुछ बोलत नाई रहन है, हम खाली एक्टिंग किहे रहन कि देखी तू बतावत हो कि नाई बतावत हो। जब तू दुल्हनिया कमरवा में चोरी से घुसी रहू तो हम देख लिए रहन है, आ कुल जेवरिया चोराई के बैगवा में रखी बा, हम कुल देखत रहन। लेकिन हम सोचत रहन तू अपने बताई दियो, बताई दियो। ऐसन तू काहे किहू? आज तक काव तुहे हम दिहन नाई। अरे अम्मा, हमें माफ कइ दियो, माफ कइ दियो, हम गलती होइ गई। हम तोरे लोग के इतना खुश नाई देख पाए, नहीं नाते सोचन जेवरिया चोराई ले, वो झूठा कहि देब नैहरे दइ दिहिस, त परिवार में खलमंडल मच जाई। और कुछ नहीं अम्मा हमारे, हमें माफ कइ दियो, माफ कइ दियो भाभी, अम्मा माफ कइ दियो। ऐसा नहीं ना जानू कि हम बिटियावा पतोहिया में भेद बात करब, जैसा बिटियावा वैसा पतोहिया। आ हम कलिया देख लिए रहे ना, एक नाते जब कहू कि नैहरे दइ दी तो हमें विश्वास नहीं पड़ा। आ तुहे तो अपन बिटिया कहाँ शर्म लागत है, और जाओ तो यही नाते तू ससुरे तहार पटन माई नैहरवे आय आय तू बैठी रहत हू। आज के बाद जाओ तू अपन नैहरे अपन अहमियत खोई दिहू, जाओ अपने ससुरारी वहीं रहो। जा ये बहिनी, काव किहू तू, हाँ? अगर हमरे लोग से मांगे होतू तो दइ दिहे होतन, यस चोरी करे बिना कौन जरूरी रहा? जा रीना जा, नाक काट लिहू जा। अम्मा माफ कइ दियो, माफ कइ दियो, नहीं तो हम मर जाबे। माफ कइ दियो सब जनी, माफ कइ दियो, अब यस गलती नाई करब, हमसे गलती होइ गई। तो भाई बहन हमसे बहुत बड़ी गलती भई। हम सोचन हमरे भाभी भौजाई में, अब अम्मा में भाई में पटे ना, हम आग लगावे के कोशिश किहन, और आग में हम खुदे झुलस गएन। तो एक नाते भाई बहन आप लोग से निवेदन है कि यस कोशिश ना किहो जैसे हम किहन, और नहीं तो दूसरे खातिर जे गड्ढा खोदी ओकरे आगे खुदे तैयार है। तो भाई बहन जौन हमसे गलती भई है आप लोग ना करिए, ध्यान में रखे रहिए। तो भाई बहन अगर हमारा वीडियो अच्छा लगा हो तो लाइक कमेंट जरूर करिए, सब्सक्राइब करे बिल्कुल ना भूलिए। जे ना सब्सक्राइब किए होई तो सब्सक्राइब कर ली, हमरे चैनल के सपोर्ट करे, आगे बढ़ावे। हमारा वीडियो देखे के लिए भाई बहन धन्यवाद।